दादा रे दादा, गोभिया तो बड़ा बड़ा फरा है रे बाप। यही नियर गोभी, बाप रे दादा, अपने जिंदगी में तो पहली बार देखेन दादा रे दादा। काश खाए के मिल जात दादा रे दादा, लेकिन के जाने कौने क होए। बाप रे, अरे बाप रे, बड़ा बड़ा गोभी है ई कि का बताई, खाए लायक है। खाबे दादा रे दादा, अब एका गोभिया तो खावही पड़ी, बिना खाए काम नाहीं चली हमार। अब बर्दाश्त से बाहर होइ गए दादा रे दादा, अभी गोभिया हम तो खाबे करबे। यहर वहर दादा रे दादा झाँक ली, हरियन को कौनो तो ना आवत है, ना आवत है दादा रे दादा, नहीं तो कौनो आइ जात तो पकड़ी जाती। देख ली नहीं तो ललकी दखिनहिया का एनहन कही हमरे ऊपर ही निशाना बंधा रहत है, भिड़ा रहत है निशाना कि एनहन कही कौन कौन एक जगह जात ही मोटका जीजी बड़की जी, कौन जगह जात ही, ओका सबसे पहले ध्यान रखत ही इनरे कुल दादा चोदी, बहुत ज्यादा ध्यान रखत ही भतार काटो लोग। अब जाइत हन, जाइत हन दादा, हम जाइत हन, यहर वहर देखित हन, और ओकरे बाद फिर एनहन का देख ली पहले कि कौन ताकत वाकत तो नहीं चकर चकर। हाँ, नहीं तो पकड़ी जाई दादा रे दादा। तो एनहन कही बकवास, एनहन कही कुछ देखात ना है, समझ में ना आवत है कि एनहन कहाँ जात है और कहाँ नहीं जात है। हमरे पीछे तो पड़ी रहत है कुल। अब दादा रे दादा, यू लगे झाँक ली, झाँक ली, नहीं तो एनहन कही आँख नाय होए। अरे एनहन के दूरबीन होए, दूरबीन, और एनहन के कान नाय हो बाबू, लाउड स्पीकर होए, लाउड स्पीकर। कनमा इतना तेज करे रहत ही कि का बताई, और अँखियों एनहन के इतना तेज है कि दूरबीन जैसे है, दूरबीन। दूरियन से घरा बैठी ही 2 किलोमीटर, 2 किलोमीटर दूरे, तो भाई देख लिहे कि कहाँ ही मोटका जिज्जी। अब कनवा एनहन के इतना तेज है दादा रे दादा कि तनको फुटफुटाई गए तो लाग जान गई मोटका जिज्जी लागत होइहीं ही। ये भतार काटे लोग हमरे पीछे पड़ी ही, का कही दादा, हमार जिंदगी एकदम नरक के ढारे। कौनो चीज हमें चोरी लुक्का खाए पिए नाई देत हैं भतार काटे लोग, का कही। चलो दादा, अब तो देखात नाही का जली, के जाने कौने बिल मा घुसरी ही इन्हें भतार काटी लोग। अब देखित हन, देखित हन ललकी दखिनहिया इन्हें कौने बिल मा घुसरी ही, घुसरी रही है तो इन्हें दोनों जन के क्या का कही। अब जाइत हम गोभी चोरइबे, बड़का बड़का गोभी फरा है, चला दियो अब। अरे दादा, बहुत बड़ा बड़ा गोभी है दादा रे दादा, अब का तो खा ही के जाबे, लेकिन ललकी दखिनही नजर न पड़ जाए दादा रे दादा। अब लाई चले दियो इतना गोभी, अब लाई चले दियो, लेकिन ललकी दखिनही अगर देख लेन तो इन्हें भतार काटे लोगन कहिया छोड़ब नाई, होमुक कहीं मारब, होमुक कहीं मारब इन्हें दोनों जन का। चले दो, यह गोभिया उठाई लीथन और लेके जाई थे अपने कोठरिया में बंद करके रख दीथन, ताकि एकदम से पैक रहे। ओकरे बाद ओहिमे के बनाए बनाए अपन खाबो करबे। हाँ, अपन बनाए बनाए खाबे, अपन खत्मो नहीं होई। अब ओकर ऊ डाल देबे, जौन डाल जात है, काई का कह जात है, झुराए पे फिर गोभिया खाई जात है, उहो वाला कह देबे। और ललके दखिनहिया के तो ललचुएबे, खवाए खवाए खाए खाए अपना, लेकिन पता ना पावे, बस यही दिक्कत है। चलो अब लाई चलिए का गोभिया। अरे बाप रे दादा, ये मोटका जिज्जी तू यह का करत ही दादा? ये गोभिया खेतवा में यह का करत ही दादा? यही मियर दादा इतनी रतिया कहिया। अरे बाप रे दादा, ई भतार काटी दखिनहिया कहाँ से पहुँची गई? कान लगाए हो बैठी रही, दूरबीन लगाए। गए, गए पूरा सोटा साफ भवा। कहाँ रहे रे भतार काटी? कहाँ से फाट परी बिचवा महिया? जा दादा मोटका जिज्जी, तुमसे ये उम्मीद ना रहा। ये तो गोभियो चोराइबो राती महिया, रात बिरात आए के केहू खेते महिया। जा दादा, ये तू मोटका, यही मियर दादा होई गई हो तू, कि अब गोभियो चोराइब तू उतारू होई गई हो। जा दादा, अब फोन लगावे के पड़ी घरे, घरे फोन लगावे ही पड़ी, अब चाहे जौन हो जाए। अरे दखिनहिया, सानित हो जा, सानित हो जा दखिनहिया, ना कहे अब, ना कहे दादा रे दादा, नहीं तो हम पारी जावे, बहुत मारी जावे दादा रे दादा, ऐसा ना करे, ना करे दादा, हम बदनाम हो जावे। तोर का तो गोड़ छुई ली, गोड़ छुई ली तोर दादा। नाई, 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 नाई। अब जाइत हम फोन लगाए दीथन और कुछ ना। अब फोनवा लगाए के घरे बताए दीथन। हाँ, अब जात है, घंटिया जात है। हाँ। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वो इस समय स्विच ऑफ है, कृपया बाद में कोशिश करें। रुक जाओ, रुक जाओ, एक बाजी फिर से लगाई थन। ए, जाए दो एक बाजी फिर। अरे उठाओ, उठाओ फोनवा, ये का करत है रे दादा जी? आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वो इस समय उत्तर नहीं दे रहे हैं, कृपया बाद में कोशिश करें। अरे दखिनहिया, रुक जा, रुक जा दादा, रुक जा। कौनो उपाय बताओ एकर छूटे कहिया। का तोका चाही, का चाही तोका बताई, बताओ दादा रे दादा। फोनवा ना लगाओ दादा, फोनवा बंद कर, बंद कर ही लागे, कौनो उपाय बताओ। एकर बाऊ एक्के उपाय है। बहिनी भैया लोग अगर चैनल लोग सब्सक्राइब कर दिया हमरे नीलू कार्टून चैनल या सीपी कार्टून चैनल, ये दुई चैनल हमन के है, नीलू कार्टून चैनल और सीपी कार्टून चैनल, यही दोनों में की है दोनों। अब दोनों चैनल अगर सब्सक्राइब कर दिए तो हम तुम्हें छोड़ देबे, इतना जान लियो। अरे तब बहिनी भैया लोग का करत हो, का करत हो? जल्दी से सब्सक्राइब कर दो। अगर नीलू कार्टून चैनल पे देखत हो तो सब्सक्राइब कर दो, और नीलू पे ना देखत हो तो सीपी कार्टून चैनल वाला सब्सक्राइब कर दो। दोनों हमरे चैनल हो बहिनी भैया लोग, सब्सक्राइब कर दो जाए जाए के। का करत हो बहिनी भैया लोग, जल्दी करो, जल्दी कर दो सब्सक्राइब, नहीं तो हम मार झारी जाबे, मार झारी जाबे बहिनी भैया लोग। हाँ बहिनी भैया लोग, अगर इनका मोटका जिज्जी बचावा चाहत हो तो कह दियो, कह दो, नहीं तो हम शिकायत कर दिया इनके गाँव में ही हल्ला कर दिया। हाँ बहिनी भैया लोग, देखो ये, देखो ये नीचे वाला लाल लाल बटन जलत है, देखो ये सब्सक्राइब का। अब देखो निशानो आई गई है, देखो निशानो आई गई बहिनी भैया लोग, ऐसे सब्सक्राइब कर दो बहिनी भैया लोग। तो ठीक है, तो मिले थे फिर दूसरे वीडियो में। और वीडियो कैसा लगा आप लोगन के कमेंट करके जरूर बताओ बहिनी भैया लोग। तब फिर मिले थे दूसरे वीडियो में, ठीक है? तब तक ले आप लोग अपन ख्याल रखो, टाटा बाय बाय।